मोटर गाड़िया में ना बा भैया, मोटर गाड़िया में ना बा, जवन मजा मिले साइकिलिया, ऊ मोटर गाड़िया में ना बा। बस दीदी, पहुँच गए ना अपने घरे। मामा, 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 देखो मामी बैठी है, मामी। अरे चीन्ह तो लिहिस बे अपने मामी का। अरे, अरे, ई बिरगिया काहे नहीं लागत ब्या? अरे चुलबुलवा के माई, बचीसु। अरे बिरगिया नहीं लागत ब्या रे, फेल होइ गया, बच, हट, भागो। अरे भागा दीदी, वो देख ना, जीजा चढ़ा रही है साइकिलिया। अरे बच मटकी। अरे मोरी माई, हम मरि गएन का, अरे मोरी माई, बहिनी बचाओ, मरि गएन का, चढ़ाई दे साइकिलिया। मर जा बाबा। अरे मटका उठ जा, मरी नहीं यहाँ, जिंदी यहाँ बही। ये टैरवा खाली छुआ बा बस। देखत हा भैया, एकर नौटंकी देखा मोटकी के, कवन मेल नौटंकी करत बिया, देखत हा भैया। खाली भैया आगे वाला चक्का वहाँ जाके वहीं खटिया पवन थोड़ी छुआ बा बस। या देखा मटकऊ का कैसे लड़ाए हैं, जान पड़त बा कि मरि गई, मुँह बाय के एकदम परी हैं। उठा दीदी, बच गई, बच गई, कुछ नहीं बाबा। अरे बच गई बहिनी, बच गई। अरे ससुरी चल तो बा हमार। अच्छा उतरा दीदी, अब चला पानी वानी पिया, ओकरे बाद आराम कर लिया थोड़ी देर, ओकरे बाद में फिर चला खाना वाना खाइयो। अब भैया हो, तोहरे सब तब तक वीडियो का लाइक कर दिया जा, और एक शेयर कर दिया जा अपने ग्रुप व्रुप में। आज भैया नवा हुआ चैनल पे, अभी चैनल ना सब्सक्राइब किया हुआ तो वीडियो नीचे देख लिया, लाल लाल बटन होए, सब्सक्राइब लिखा होए, और ललकी बटन का दबाए भैया, ऐसे करिया कर दिया जाए भैया। ओकरे बाद में घंटी के निशान आए तो ऊपर वाली घंटी दबा दिया जाए भैया। हाँ, ऐसे ही देख लिया, ऐसे ऊपर वाली घंटी जरूर दबावा जाए भैया। हाँ, जौने हम वीडियो डाली तो आप सबके लगे तुरंत मैसेज पहुँच जाए। तो सोचा ना भैया, चैनल सब्सक्राइब करे फ्री बा एकदम, चैनल सब्सक्राइब कर लिया, बेल आइकन दबा लिया जा। का रे मटकी, तनिका सुनाई नहीं परत बा रे, कहन पानी वानी लाइके दे दीदी का। कब से खड़ी है दीदी बेचारा, आ तुमका मटका कुछ जनाए सुझाए नहीं परत बा। ये सब मुँह टेढ़ कइके बैठी है मटका, जैसे केहू मरि गया बा। अरे दीदी, जौन पार्ले बिस्कुट वाला आए रहन, ले आवा दे दे पनिया पिए। बड़ी चली आए हैं बन के नानी। हम इनका चल के दीप दाना पानी। का रे मटकी, तनिका सुनात नाई न रे? का चिल्लात हा, नरिया फार फार? बहिर ना होई गई तोहरी खान। बिस्कुट लाए रहन, वही रखे रहन जंगला में, वो का बिलार उलार हम जन कुछ खाए लिहिस। का कहिस? बिलार खाए लिहिस बिस्कुटवा? अरे भैया, कवन बिलार खाए होए, वो तो हम ही जानत है, ये तोहरे सब जानत है। अरे बिस्कुट नहीं ना तो कम से कम पानी तो लाइके दे। अब घर पे नात रिश्तेदार आए हैं इतना दिन बाद, हमार दीदी कई साल में एक बार आवत ही, वो हम तर नाक फूले लागत। वैसे हो ये हो तो हो दीदी। अरे मामी, मामी नमस्ते। ये कौन एक अंडा बच्चा है, पाँव पाँव करत बा? ए भौजी, ए सुना, अंडा बच्चा के का कहती है? इतने प्यार से हमार बेटवा कहत बा तुमका मामी, मामी, तू कहता के का अंडा बच्चा है? ज्यादा दिमाग हमार ना खराब करियो, देखा था तुमका कब ऐसे जौन नखरा करती है तू। हाँ, नखरा करब हम चाहे जौन करी, तुमसे कौन मतलब बा? अपने घरे द्वारे है, तोहरे घरे द्वारे थोड़े आई। ज्यादा मालकिन न बना जानी भौजी, हमरो घर आई, हमरे अम्मा बाबू के बनाए हैं। चार दिन से वो नैहरे से चली का आवे, हम अपने आप का मालकिन समझती है। कहत है भलमनसी चाहे तो हमसे ज्यादा झियाई ना हो, नहीं तो पछूटा उठा तो नहीं उखाड़ लिया। चुप! कहत है मटका चुप्पे रहियो, जौन चबर चबर बोलती है। तहिका मटके इतनी अकिल नहीं ना, दुआरे में नात रिश्तेदार आए हैं तो ये से बात कहीं करते हैं, हैं? तनिका अकिल नहीं ना तोरे, यह कुल सिखाए हैं तोर माई बाप रे। हाँ, हाँ, अब तो हम बोल लिया, तो हम एक तरफदारी कर लिया, हम ही तो है सबसे बेकार। अपने दीदी में देखबा का कहती है। अरे मासी नमस्ते, हम तुमको कुछ नहीं समझते। चलो ही करे नमस्ते। अरे चिंटुआ, तहूँ बेवसे नमस्ते समझते करता है। ये नमस्ते नहीं, बस लात की भाषा समझते। मोटकी मामी नमस्ते। अब है का है? भाइयों के दहर पाल बना है ना, मोटकी क्या कहता है? मार बना एक लात, अब हागी मार बा ही पैंट में। अब देखा मामी का कहती है। पता नहीं कहाँ से अंडा बच्चा उठाए लाए हैं। अपना तो ऊपर करे, साथ में लोहा के पगहा लेके आए हैं। ये भगवान जी, कोई काल होइया बा हमार, बस का बताई। अरे भैया नरू नरू रे। कहा था मटकी, अब तैं दिमाग ना खराब कर हमार ज्यादा। गाँव में वहाँ से साइकिल चलाए गा आवत है, हमार मूड गरम बा मटकाओ। अब पैसे सिला गो ले जा, ले जूता अब धुका ही गाड़ी डारब। मारा, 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 हिम्मत है, छू के देख दिखावा। हाँ, पिछली बार के भुलाइए मरे ना, पटक पटक के मारे रहेंगे बेलना से। लगा, हाँ? भुलाइए तो बहुत जल्दी, अब तो का एक डोज और देख पड़े, तुम पे तो साथ होगा, वैसे नहीं माने वाला है तू। चला है, रहो, क्या है हमारे ऊपर? मटका, अब हमें ज्यादा कमजोर ना समझी जानियो। हाँ, तो हम अकेले रहत रहन, तोरे कमजोर पड़ जात रहन, उठा के गिराए दियत रही हमें, मार डरावत रही। तनहन दोनों बहिन मिल के, अब अकेले हम थोड़ा ही, अब हमरे वारी से हमार बड़की दीदी है, हमार बहनों बा। अब छू के देखावा मटका हमें, मार के देखावा एकदम। अब हमार दीदी तोहार झोंटा वोंटा उखाड़ के भारी फेंक देई है। बहुत सहन हम, बहुत मार खाए लेहन जितना खाए रहा। अरे भइया, ई मेहरारू नाया, काला काला हमरे जीव के। इहे बतावत हई भइया, यस मारे बा हमें अकेले पाए के भाई। हम थोड़ी के यार कमजोर पड़ जाइत, यस मारी ननहन दुइनो, यस मारे हैं भाई, अबहीं तक पीठिया में गोइहा परी भाई। पूरा भाई कहत हई। लेकिन अब हमें मोटका से थोड़ो डेराब। इनके वारिस बहिनी है तो हमरे वारिस हमार दीदी है। हाँ, अब हमारा टीम मजबूत होइ गया बा। अब मार के दिखावा मोटका, कैसे मारा थी देखी तो। अरे जीजा, तू झगड़ा करता झूठे। देखा तो नत रिश्तेदार आए हैं द्वारे, तोहरे सबका कुछ नहीं सूझत बा। अच्छा, पानी वानी छोड़ दे चुलबुला क माई, जब बिस्कुट उस्कुट नहीं ना रहे तो पानी वानी लायक। अच्छा, लाओ खनवा परसो, खनवा खाई लिया जाए। और दीदी निखा, दीदी खइहैं। हाँ, हुआँ से वैसे भूखे पे निखरा गा बा हमें सब। खाना नहीं खाई, बहुत तेज भूख लागी बा। ला, ला जल्दी निखार। अरे, वो रोटिया ढाक के रखे रहन तो बिलरिया खाई लिहिस। का कहिस? रोटिया बिलरिया खाई लिहिस? हाँ, वही थरिया ढाक के रखे रहन, पता ना कैसे बिलरिया खाई लिहिस। अरे, कितनी बिलारी आए गए हैं अपने घरा में कि सब चीज ये खाई लेती हैं, न बिस्कुट बचे पावत बा, न रोटी। 2 घंटा तक बहरे का गए यार, यहाँ पूरे दुनिया बिलार हमरे घर में आग भरी गई। को बिलार विलार तो पुई पुई करती नहीं है, बोलती नहीं है रे। अरे मटकी, तहिन तो कुल बिस्कुटा और रोटिया हुरके तना बैठी है, और कहा था इस बिलार खाई लिहिस। नहीं चुलबुल के पापा, हम झूठ नहीं बोलत हई, बस हम नसे रोटी खाए रहने करा बस, और रख दे रहन। हमें तो तोरे बात पे तनिको विश्वास नहीं होत बा। तोर मुँह, ई जौन पेट बा, नगाड़ा जौन फुलाए है, ओका तो देख के लागत बा कि तहिन खाए है स्कूल। खाबू 50 रोटी और बतौबू 10 रोटी, और हियाँ हम 10 रोटी तो एक हफ्ता ना खत्म कर पाई। अरे यार, तब्बे कही हम 36 बोरिया गोहूँ कैसे खत्म हो गया इतना जल्दी? ई मटकी जौन बैठी बा, 50 मनई खाना अकेले खाती मटकी, तो खत्म काहे ना हुए? का बताई, जिंदगी झंड बा, फिर भी घमंड बा। चला जीजा, दलिया भात जौन बचा बा, वह खाई लीजिए, का करबा और? अरे सढ़वाइन, तू ना होती तो हम भुखमरी से मर जाइत। अच्छा चल, परस रे खाना मटकी, दाल भात जौन हुए परसो, हमारे परसो, दीदी बताए और चिंटू बताए। अरे मोरी माई, बहुत तेज भूख लगा भाई। वही दीदी के यार खाए ले होई तब्बो। खा दीदी खा, खाना खा। चिंटू बेटा तू खा, तू खा, खा। हाँ? ई का बा? ये हमार दलिया कहाँ बा? करे मटकी, कौन दाल बनाए है रे? एमा तक का दलिया नहीं दिखाती बा। अरे दलिया चुरी गए रह जाता, वही में गली गए होई। हाँ मटका, गली गए होई कि तोहरे पेटे में चली गए होई? गली हुए तो दलिया थोड़ी गाढ़ ना होत। ई का बा, ई का बा, ई रे पानी या भर के रखे है इसका? अरे चुलबुल के पापा, हम ना जानी थोड़े खाते, हम तो रखे रहन दलिया, पता ना वह बिलरिया खाई लिस का कुल दलिया। खुद बिलारी के पूछी में बिलरिया खाए लिहिस, बिलरिया खाए लिहिस। ठूस के अपना पेट फुलाए खड़ी है, कहत यहाँ बिलरिया खाए लिहिस, बिलरिया खाए लिहिस। रुकी जा मटका, रुकी जा, अब्बा हम तहार बिलार मूस निकारत हई। अरे भागा दीदी, जीजा एकदम गुस्सा गया है, भागा। अरे बचा बहिनी, बचा। कहाँ भागत यहाँ मटका, कहाँ भगबू तू? हाँ, बला अपने बहिनी, बला अपने माई को बला लिया। ई लिया मटका, ई लिया। ई लिया मटका। अरे दाली के पानी पियबू हमें, हैं? हमारे दीदी तू उल्टा सीधा बलबू मटका, ई लिया। ई लिया, ई लिया। जात जात भैया वीडियो के लाइक कर दे जा और शेयर कर दे जा भैया। और जे चैनल पे भैया नवा हुआ तो चैनल का सब्सक्राइब करके बेल आइकन दबाई ले जा। ऐसे मस्त मस्त वीडियो आप सबका देखे के मिले तो ने।